बताई है, सब ठीक ठाक बाटे है ना? हाँ दीदी, सब ठीक ठाक बाटे है, कौनो टेंशन नहीं बाटे है। जौन बाटे है सब बढ़िया बढ़िया बा, धान ओन लग गवा बाटे है, एक बार खाद ओद छिटाई गई बाटे है। अब देखा का होत है, पानी वानी उतना बरसते ही नहीं बाटे है। अते का मिठाई मिठाई खाली लिए है और खनवा काहे नहीं लिए? कुछ पनीर वनीर नहीं रही का? अरे दीदी, का बात करत है, खानवा तो घरवो खाए लेब। ई तो कलाकंद मिठाई है, नंबर 1 के मिठाई आए है, जल्दी मिलत नहीं, साल भरे में एक बार मिली बाटे है, धई के तोड़ देत ही, फिर बाद में घरे जाए खाना वाना खाबे। अरे इतनो जिन खाए कि पेट गड़बड़ाई जाए, लई लोटा दब धर पिछवारे पूरा दौड़ के खेतवा लेदर मचाई दे। ऐसा है, ला तू खाए ला, लेकिन हहारा जिन हमार, समझो नहीं, देखते ही मन तोहरे आँखी आँखी नाचे लगा है। अगर हमरे नजर लग गई, अगर हमार तबीयत खराब भवा, कुछो भवा, हमरे उल्टी उल्टी भई, तो समझ ला ना कि तोहरे हम नाम लेबई। ए, ई बतावा, तू लोग हियाँ राखी बांधे आई है आपस में मिले बिना कि हाँ, सब बहिन मिल के बढ़िया से, भाई बहिन मिल के बात करब, चीत करब, याद करब एक दूसरे के पुराने अथवा के बचपन के दिन। आ तू लोग हियाँ झगड़ा करत है। अरे दीदी, हमका जिन समझावा, या नहीं मोटे समझावा, या नहीं बचपन से लेके अभी तक। बतावा ला, 2 घंटा से बैठा ही, न पानी मिला बा, न दाना मिला बा, हाँ? बिट्टी आए, बिट्टी आए, बिट्टी के तो भितोरी में बुलाए लेहन, घुसाए लेहन। अब बढ़िया होका, हाँ, मटर पनीर, पूरी कचौड़ी खियावत होई, हाँ, फूफा के इधर ढकेल देहन, केहू के कौनो चिंता नहीं बा। भैया बनवारी अपने घरे ठीक बा, तू अपने घरे का राजा है। एक काम करता, साइकिल उठौता चलता है, यहाँ केहू पूछे वाला नहीं बा। ये देखा था, एक बाल्टी पानी यहाँ रख के चला गया है, खटिया बिछा दिया है, हाँ, जैसे गोरू ओरू है। आ पीछे भैंस बांध दे आए, हाँ, ये होकड़त बा, हाँ, यहाँ कह के बोकरी बा, चर्राहिन गंधात बाटे। पता नहीं हमका पिए बरे बाल्टी पानी भर के रखे हैं कि बोकरी बरे, समझे नहीं आवत। जौने हिसाब से इनकर बाल्टी बा ना, गंधौरी, वो हिसाब से लागत ही बाटे कि हियाँ खाली जानवर ही बरे छाए हैं बस। हाँ, हमहू के जानवर समझ के यहाँ बैठा दिया है का? चले मुड़ के तो पूछी थी का। हाँ, यहाँ तो कुछ बोल पाउब ना। चले रास्ता में तो पैदल ही लिया चला बेका। अरे फूफा, नमस्ते। ए सुना, नमस्ते गैन तोहर तेल ले। हाँ, आई फटीचर बन के कहाँ घूमत हा? तोर बाप तो बड़ा बड़ा फेंकत हबे। हमने यहाँ जाके हमरे लड़का ना राजा के तरह घूमत है ना, कोट पैंट पहन के। हाँ, हमका तो कहा कि तू बिना चप्पल के घरे दुआरे कैसे रह लेत है? हाँ, तोर बाप लंबी लंबी फेंकत हतई, चड्ढी बनियानी पहन के घूमत है। हाँ, कबे तोहन की फैशन है कि जुहावे नहीं करतई। हाँ, और फूफा पानी वानी पिया? कबे देहे हा का? हाँ, जौन पी लें। बनवारी हियाँ अकेले बैठा है, झुराता है। हाँ, कबे और घर दुआर नहीं बगा तोहन के हियाँ बैठा दिए। हाँ, ई कौन जगह बैठाया? ई दलान है, यहाँ गोरू बछरू रहती बस। कबे हम गोरू बछरू समझ ले हा का? हाँ, अब देखा, जौन जीजा हरे हैं, वो घरे बरामदा में रहत हैं। हाँ, हमार दादी, हमारे पापा हरे सब ये डिसाइड करे हैं कि जे फूफा होई, पुरनिया होई, बुढ़वा होई, ओका वहीं बिछायो खटिया। हाँ, घरे आए तो गंदगी करे। फूफा पानी लिया पीला। अरे जा सारे अपने माई क पिया दे, पियासी होई। बनवारी के पानी पिया में, अरे बनवारी चाहो फाइव स्टार में पिया थी ना, आ तू लोग हियाँ बैठा दिया, कौनो लाज शरम बा कि नहीं बा? हम जाता ही घरे। बतावा ला, केहू फिकर ही नहीं बाटे हमार। हाँ, तो का करे आए हैं हम यहाँ? के खाइन बिना मार करे रहत ही, जब देखा तब इनकर हमेशा छोड़ा ही नहीं भरते। जब ऐसा है, हमरे ना खाए पे नजर जिन लगाओ, समझे ना? रिश्तेदारी के तेल लेने, अबे पटक के मारे ही लागब। ए बुआ, ए बुआ। का है रे? काहे बिना चिल्लात चलावत है खाइन के जूनी? अरे हम कहत है तू लोग हियाँ पंचायत करत है, बढ़िया बढ़िया खात है, फूफा के हुआँ दलाने में बैठा दिया, हाँ? बेचारू भूखा पियासा हमरे ऊपर गरमाता है, टेटान जाता है, बस इतना पूछ दिया पानी पीता का, हाँ? इतना गारी देना, इतना गारी देना, कहते इतना अगर पैसा दिया होता ना हम करोड़पति बन गया होई। ऐसा है, खाना खतम होई गवा बाटे, जाए के पूछ, अगर खाना खाए तो खिचड़ी बनाई देई थी। अरे मोरे माई। अरे फूफा, अब का है बे? हाँ, अब का दौड़ा चला है? अरे बुआ भेजी नहीं कहीं, अगर भुखान होए तो बताओ, खिचड़ी उचड़ी डाल देई। का बे जन्म भर खिचड़िए खाई का तोरे खिया, हाँ? सब उपास आए का तोरे घरे? एक बार बताओ। नाहीं फूफा, उपास उपास क्यों नहीं आए? अब काहे कहा था बे कि खिचड़ी उचड़ी डाल दें? तो का है, मटर पनीर उनीर बना रहन, सब केहू खाए भन, बचबे नहीं भवा। ते मारे तोहरे बरे अगर तू भुखान हो खाए, तो खिचड़ी डबाई देई। कबे चिलगोजर, ई बताओ, तू लोग सरवरा, मटर पनीर, पूड़ी, सब्जी, कचौड़ी पेल के घूमत आ, अइयाँ रिश्तेदार बैठा है भुखान, कोनो फिक्रे नहीं बा, हाँ? उनका बारे अबहीं 4 बजे पूछे या खिचड़ी खाई कि ना खाई, हाँ? अबे 4 बजवा कौन पूछा जाता है, हाँ? 4 बजे नाश्ता पानी होता है, अगर नाश्ता पानी के टाइम बा, जा नाश्ता पानी कुछ बना हो तो ले आओ। वहू नहीं बा, तलखा बना रहन, अब सूजी के हलवा बना रहन, वो खतम होइ गया। कबे खाना खतम होइ गया तो खिचड़ी बरे पूछा था 4 बजे, और नाश्ता खतम होइ गया, नाश्ता बरे 9 बजे रात को पूछबे का? नहीं, गुड़ बा एक भेरी लियाई देई, पानी पी ला। अबे कलाकंद खाए के बनवारी पानी पियत हैं, गुड़ एक भेरी नहीं, समझे कि नहीं? एक बात बताओ, रात के 9 बजे खाना मिली कि ना मिली? अब का पता, सब खाए नहीं, ओकरे बाद पूछब। सब खाए लें, ओकरे बाद पूछब का मतलब है बे? बुआ इहे कहिन, सब केहू खाए ला, उनका चिंता मत करा। तोरे बुआ के तो चिंता हम करत ही, बस कैसो हियाँ से निकरे राही में बस। हाँ, हमरे ऊपर का टेटा रहा फूफा? जवन बोले के हो जाए के घर में बोला, अगर हिम्मत हो जाए। बुआ कहिन कि उनका पेट खा रहा था, पेट पिरात बाटे। हाँ, यही सब आइटम ना खा, नहीं तुल्ली चले लागे, हियाँ के कपड़ा बदली। एक हमारा ओन जवन है, झिनकू का पप्पा पियर की गोली लेके टहरत हिन। अबे चूतिए, ई गलत अफवाह कौन फैलावत बा हमरे बारे में? बुआ, ओकर हम घरे देख लेबै। ऐसा है, उहें साइकिल खड़ी होई देवाले कोने, लेके आओ, हम जाते घरे। साइकिल हमरे बाबा लेके गए हैं बाजार। का करे बाजार गए हैं? बाजार गए हैं सब सामान लियावे बरे। कबे तोरे घरे से मोटरसाइकिल रही, चार चक्का रही, कहाँ गए? तेल नहीं बा। है तू सब एक नंबर के फटीचर है, खाली हमरे हियाँ जात है, बड़ी बड़ी फेंकत है, बस और कुछ नहीं। हाँ, अब मोटके बड़ी बड़ी नैहरे का बखान करत है, बाकी कुछ नहीं बा। अबे एक गिलास पानी हो पिया दे, बगल में बाल्टी रखा फूफा, उहे तोरे बिना रखी बा। हाँ, चाहे जैसे पिया। तोरे घरे लोटा गिलास नहीं बा का? लोटा गिलास घरे में बा, हियाँ बरे नहीं देते हैं। अजब के परिवार है बे, हमका बेगाना कइ दिया है इन्हन। ऐसा है, जा अपने बुआ के तैयार हो जाए, फूफा जाते हैं घरे, चले घरे। हाँ, 5 बजते बा, घरे पहुँच जाबे 1 घंटा में। अरे कैसे के मेहरारू हऊ हो तू, नैहरे में लियाए के आए हऊ, पहिले उनका खाना पानी पूछे चाही। आ तू बस खाली अपना ही भरे बिना लगी हऊ। ए बुआ, ए बुआ, फूफा बहुत गुस्सान है, ना खाना मिला, ना नाश्ता मिला, ना पानी मिला। एक मारे कहत हैं कि जाके बुआ के अपने कह दे तैयार हो जाए, चलाई। ऐसा आया, कह दे जाए कि हम ना जाबे, हम 2-4 दिन रहबे। अगर जाए के उनकर मन बाटे है तो जाए ना, अपन बनाए खाए लेइहैं, बर्तन वर्तन हम पहले भिगोए है, ओका सामान धोए देइहैं, या भैंसी के गोरू गोरुआरी कइ देइहैं, पानी वानी पियाई देइहैं ओका। अब तई कहाँ चले मिठाई लइके? अरे जीजा भुखान है नहीं, हम सोचत ठीक बा। फूफा, अब का भवे? बुआ कहा यहाँ रुक जा, तोहर खातिर व्यवहार हो जाए, तब जाया सुबेरे। अच्छा है, बहुत होइ गया, अब हम जाते ही घरे। इहो कहिन, तू जा अकेले जाए खोज, और हाँ, भैंसी गोरू पानी डाल दिया, बर्तन जवन बा संझा के डाले है हौदा में, भिगोवा होई बढ़िया से, ओका बढ़िया मांज डाया। अबे वो तो हम करबे करे थे घरवा, लेकिन एक घर हियाँ चिल्लाए का जरूरत है, सबको बतावे का जरूरत है? अरे बतावे का जरूरत है, इहूँ तो हमरे पप्पा हरे करत हिन, हाँ? तू अपने घरे करबा, एमे शरमाए वाली कौन बात है? अब हम जात ही, हमको भैंसी कोई रोड डावे बा। मैं ले जाई पानी उनी पियाई दे, और केहू त चिंता ही नहीं बाटे, या कौनो खोज फिक्र है ही नहीं बा। हाँ, बड़ी मयानी हऊ। खबरदार जाए जिन, नहीं ठीक होई ना। अउ बिट्टी, कैसे हाल चाल है? सब ठीक ठाक बाटे है ना? हाँ दीदी, सब ठीक ठाक बाटे है, कौनो टेंशन नहीं बाटे है। जौन बाटे है सब बढ़िया बढ़िया बा, धान उन लग गवा बाटे है, एक बार खाद उद छिटाई गई बाटे है। अब देखा का होत है, पानी वानी उतना बरसते ही नहीं बाटे है। अते का मिठाई, मिठाई खाली लिए है और खनवा काहे नहीं लिए? कुछ पनीर उनीर नहीं रही का? अरे दीदी, का बात करत है, खानवा तो घरवो खाए लेबे, ई तो कलाकंद मिठाई है, नंबर 1 के मिठाई आए है, जल्दी मिलत नहीं, साल भरे में एक बार मिली बाटे, ये धई के तोड़ देत है, फिर बाद में घरे जाए खाना वाना खाबे। अरे एतनो जिन खाए कि पेट गड़बड़ाई जाए, लई लोटा दब धर पिछवारे पूरा दौड़ के खेतवा लेदर मचाई दे। ऐसा है, ला तू खाए ला, लेकिन हहारा जिन हमार, समझो नहीं, देखते ही मन तोहरे आँखी आँखी नाचे लगा है। अगर हमरे नजर लग गई, अगर हमार तबीयत खराब भवा, कुछो भवा, हमरे उल्टी उल्टी भई, तो समझ ले ना कि तोहरे हम नाम लेबई। ए, ई बतावा, तू लोग हियाँ राखी बांधे आई है, आपस में मिले भी ना कि हाँ, सब बहिन मिल के बढ़िया से, भाई बहिन मिल के बात करब, चीत करब, याद करब एक दूसरे के पुराने अथवा के बचपन के दिन। आ तू लोग हियाँ झगड़ा करत है। अरे दीदी, हमका जिन समझावा, या नहीं मोटे समझावा, या नहीं बचपन से लेके अभी तक। बतावा ला, 2 घंटा से बैठा ही, न पानी मिला बा, न दाना मिला बा, हाँ? बिट्टी आए, बिट्टी आए, बिट्टी के तो भितोरी में बुलाए लेहन, घुसाए लेहन। अब बढ़िया ओका मटर पनीर, पूरी कचौड़ी खियावत होई। हाँ, फूफा के इधर ढकेल देहन, केहू के कौनो चिंता नहीं बा। भैया बनवारी, अपने घरे ठीक बा, तू अपने घरे का राजा है। एक काम करता, साइकिल उठौता चलता है, यहाँ केहू पूछे वाला नहीं बा। ये देखा था, एक बाल्टी पानी यहाँ रख के चला गया है, खटिया बिछा दिया है, हाँ, जैसे गोरू ओरू है। आ पीछे भैंस बांध दिया है, हाँ, ये होकड़ा बा, हाँ, यहाँ कहते बोकरी बा, चर्राहिन गंधात बाटे। तब पता नहीं हमका पिए बरे बाल्टी पानी भर के रखे हैं कि बोकरी बरे, समझे नहीं आवत। जौने हिसाब से इनकर बाल्टी बा ना गंधौरी, वो हिसाब से लागत ही बाटे कि हियाँ खाली जानवर ही बरे छाए हैं बस। हाँ, हमहू के जानवर समझ के यहाँ बैठा दिया है का? चले मुड़ के तो पूछी थी का। हाँ, यहाँ तो कुछ बोल पाउब ना। चले रास्ता में तो पैदल ही लिया चला बे का। अरे फूफा, नमस्ते। ए सुना, नमस्ते गैन तोहर तेल ले। हाँ, आई फटीचर बन के कहाँ घूमत हा? तोर बाप तो बड़ा बड़ा फेंकत हबे। हमने यहाँ जाके हमारे लड़का ना राजा की तरह घूमत है ना, कोट पैंट पहन के। हाँ, हमका तो कहा कि तू बिना चप्पल के घरे दुआरे कैसे रह लेत है? हाँ, तोर बाप लंबी लंबी फेंकत हतई, चड्ढी बनियानी पहन के घूमत है। हाँ, कबे तोहन की फैशन है कि जुहावे नहीं करतई। हाँ, और फूफा पानी वानी पिया? कबे देहे हा का? हाँ, जौन पी लें। बनवारी हियाँ अकेले बैठा है, झुराता है। हाँ, कबे और घर दुआर नाहीं बा का तोहन के, हियाँ बैठाइ दिए, हाँ? ई कौन जगह बैठाया? ई दलान है, हियाँ गोरू बछरू रहत ही बस। कबे हमहू गोरू बछरू समझ लेहा का? हाँ? अब देखा, जौन जीजा हरे हैं, वो घरे बरामदा में रहत हैं। हाँ? हमार दादी, हमरे पापा हरे, सब इहे डिसाइड करे हैं कि जे फुफ्फा होई, पुरनिया होई, बुढ़वा होई, ओका वहीं बिछायो खटिया। हाँ, घरे आए तो गंदगी करे। तो पानी लिया पीला। अरे जा सारे अपने माई क पिया दे, पियासी होई। बनवारी के पानी पियावे वाले। भाई है, सब ठीक ठाक बाटे है ना? हाँ दीदी, सब ठीक ठाक बाटे है, कौनो टेंशन नहीं बाटे है। जौन बाटे है, सब बढ़िया बढ़िया बा, धान उन लग गवा बाटे है, एक बार खाद उद छिटाई गई बाटे है। अब देखा का होत है, पानी वानी उतना बरसते ही नहीं बाटे है। अते का मिठाई मिठाई खाली लिए है और खनवा काहे नहीं लिए? कुछ पनीर उनीर नहीं रही का? अरे दीदी, का बात करत है, खानवा तो घरवा खाए ले बई, तो कलाकंद मिठाई है, नंबर 1 की मिठाई आए है, जल्दी मिलत नहीं, साल भर में एक बार मिली बाटे है, धई के तोड़ देत है, फिर बाद में घरे जाए खाना वाना खाबे। अरे इतनो जिन खाए कि पेट गड़बड़ाई जाए, लई लोटा दब धर पिछवारे पूरा दौड़ के खेतवा लेदर मचाई दे। ऐसा है, ला तू खाए ला, लेकिन हहारा जिन हमार, समझो नहीं, देखते ही मन तोहरे आँखी आँखी नाचे लगा है। अगर हमरे नजर लग गई, अगर हमार तबीयत खराब भवा, कुछो भवा, हमरे उल्टी उल्टी भई, तो समझ ला ना कि तोहरे हम नाम लेबई। ए, ई बतावा, तू लोग हियाँ राखी बांधे आई है, आपस में मिले बिना कि हाँ, सब बहिन मिल के बढ़िया से, भाई बहिन मिल के बात करब, चीत करब, याद करब एक दूसरे के पुराने अथवा के बचपन के दिन। आ तू लोग हियाँ झगड़ा करत है। अरे दीदी, हमका जिन समझावा, या नहीं मोटे समझावा, या नहीं बचपन से लेके अभी तक। बतावा ला, 2 घंटा से बैठा ही, न पानी मिला बा, न दाना मिला बा, हाँ? बिट्टी आए, बिट्टी आए, बिट्टी के तो भितोरी में बुलाए लेहन, घुसाए लेहन। अब बढ़िया ओका, हाँ, मटर पनीर, पूरी कचौड़ी खियावत होई। हाँ, फूफा के इधर ढकेल देहन, केहू के कौनो चिंता नहीं बा। भैया बनवारी, अपने घरे ठीक बा, तू अपने घरे का राजा है। एक काम करता, साइकिल उठौता चलता है, यहाँ केहू पूछे वाला नहीं बा। ये देखा था, एक बाल्टी पानी यहाँ रख के चला गया है, खटिया बिछा दिया है, हाँ, जैसे गोरू ओरू है। आ पीछे भैंस बांध दे आए, हाँ, ये होकड़त बा, हाँ, यहाँ कह के बोकरी बा, चर्राहिन गंधात बाटे। पता नहीं हमका पिए बरे बाल्टी पानी भर के रखे हैं कि बोकरी बरे, समझे नहीं आवत। जौने हिसाब से इनकर बाल्टी बा ना गंधौरी, वो हिसाब से लागत ही बाटे कि हियाँ खाली जानवर ही बरे छाए हैं बस। हाँ, हमहू के जानवर समझ के यहाँ बैठे हैं का? चले मुड़ के तो पूछी थी का। हाँ, हियाँ तो कुछ बोल पाउब ना। चले रास्ता में तो पैदल ही लिया चला बेका। अरे फूफा, नमस्ते। ए सुना, नमस्ते गैन तोहर तेल ले। हाँ, आई फटीचर बन के कहाँ घूमत हा? तोर बाप तो बड़ा बड़ा फेंकत हबे। हमने हियाँ जा के हमरे लड़का ना राजा के तरह घूमत है ना, कोट पैंट पहन के। हाँ, हमका तो कहा कि तू बिना चप्पल के घरे दुआरे कैसे रह लेत हा? हाँ, तोर बाप लंबी लंबी फेंकत हतई, चड्ढी बनियानी पहन के घूमत हा। हाँ, कबे तोहन की फैशन है कि जुहावे नहीं करतई। हाँ, और फूफा पानी वानी पिया? कबे देहे हा का? हाँ, जौन पी लें। बनवारी हियाँ अकेले बैठा है, झुराता है। हाँ, कबे और घर दुआर नहीं बा का तोहन के, हियाँ बैठा दिया। हाँ, ई कौन जगह बैठाया? ई दलान है, हियाँ गोरू बछरू रहत ही बस। कबे हमहू गोरू बछरू समझ लेहा का? हाँ, अब देखा, जौन जीजा हरे हैं, वो घरे बरामदा में रहत हैं। हाँ, हमार दादी, हमरे पापा हरे, सब ये डिसाइड करे हैं कि जे फूफा होई, पुरनिया होई, बुढ़वा होई, ओका वहीं बिछायो खटिया। हाँ, घरे आए तो गंदगी करे। फूफा पानी लिया पीला। अरे जा सारे अपने माई क पिया दे, पियासी होई। बनवारी के पानी पियावे वाले, बनवारी चाहो फाइव स्टार में पिया थी ना, आ तू लोग हियाँ बैठा दिया, कौनो लाज शरम बा कि नहीं बा? हम जात ही घरे। बतावा ला, केहू फिकर ही नहीं बाटे हमार। हाँ, तो का करे आए हम हियाँ? के खाइन बिना मार करे रहत ही नहीं, जब देखा तब इनकर हमेशा छोड़े ही नहीं भरते। जब ऐसा है, हमरे ना खाए पे नजर जिन लगाओ, समझे ना? रिश्तेदारी के तेल लेने, अबे पटक के मारे ही लागब। ए बुआ, ए बुआ। का है रे? काहे बिना चिल्लात चलावत है खाइन के जूनी? अरे हम कहत है तू लोग हियाँ पंचायत करत हा, बढ़िया बढ़िया खात हा, फूफा के हुआँ दलाने में बैठाई दिया, हाँ? बेचारू भूखा पियासा हमरे ऊपर गरमाता है, टेटान जाता है, बस इतना पूछ दिया पानी पीता का, हाँ? इतना गारी देना, इतना गारी देना, कहते इतना अगर पैसा दिया होता ना हम करोड़पति बन गया होई। ऐसा है, खाना खतम होई गवा बाटे, जाए के पूछ, अगर खाना खाए तो खिचड़ी बनाई देई थी। अरे मोरी माई। अरे फूफा, अब का है बे? हाँ, अब का दौड़ा चला है? अरे बुआ भेजी नहीं कहीं, अगर भुखान होए तो बताओ, खिचड़ी उचड़ी डाल देई। का बे जनम भर खिचड़िए खाई का तोरे खिया, हाँ? सब उपास हैं का तोरे घरे? एक बार बताओ। नाहीं फूफा, उपास उपास केउ नाहीं आहे। अब काहे कहत हा बे कि खिचड़ी उचड़ी डाल दे? तो का है, मटर पनीर उनीर बना रहन, सब केउ खाए भन, बचबई नाहीं भवा। ते मारे तोहरे बरे अगर तू भुखान हो खाए, तो खिचड़ी डवाई देई। कबे चिलगोजर, ई बताओ, तू लोग सरवरा, मटर पनीर, पूड़ी, सब्जी, कचौड़ी पेल के घूमत हा, आ हियाँ रिश्तेदार बैठा है भुखान, कोनो फिक्रे नहीं बा, हाँ? उनका बरे अबहीं 4 बजे पूछे या खिचड़ी खाई कि ना खाई, हाँ? अबे 4 बजवा कौन पूछा जाता है, हाँ? 4 बजे नाश्ता पानी होता है, अगर नाश्ता पानी के टाइम बा, जा नाश्ता पानी कुछ बना होए तो ले आओ। वहू नहीं बा, तलखा बना रहन, अब सूजी के हलवा बना रहन, वहू खतम होइ गया। कबे खाना खतम होइ गया तो खिचड़ी बरे पूछत है 4 बजे, और नाश्ता खतम होइ गया, नाश्ता बरे 9 बजे रात को पूछबे का? नाही, गुड़ बा एक भेली लियाई देई, पानी पी ला। अबे कलाकंद खाए के बनवारी पानी पियत हैं, गुड़ एक भेली नहीं, समझे कि नहीं? एक बात बताओ, रात के 9 बजे खाना मिली कि ना मिली? अब का पता, सब खाए लेई ओकरे बाद पूछब। सब खाए लेई ओकरे बाद पूछब, का मतलब है बे? बुआ इहे कहिन, सब केहू खाए ला, उनका चिंता मत करा। तोरे बुआ के तो चिंता हम करत ही, बस कैसो हियाँ से निकरे राही में बस। हाँ, हमरे ऊपर का टेटा रहा फूफा, जवन बोले के हो जाए के घर में बोला, अगर हिम्मत हो जाए। बुआ कहिन नहीं कि उनका पेट खा रहा था, पेट पिरात बाटे। हाँ, यही सब आइटम ना खा, नहीं तुल्ली चले लागे, हियाँ के कपड़ा बदली। एक हमारा ओन जवन है, झिनकू का पप्पा पियर की गोली लेके टहरत हैं। अबे चूतिए, ई गलत अफवाह कौन फैलावत बा हमरे बारे में? बुआ, ओकर हम घरे देख लेबै। ऐसा है, उहें साइकिल खड़ी होई देवाले कोने, लेके आओ, हम जाते घरे। साइकिल हमरे बाबा लेके गए हैं बाजार। का करे बाजार गए हैं? बाजार गए हैं सब सामान लियावे बरे। कबे तोरे घरे से मोटरसाइकिल रही, चार चक्का रही, कहाँ गए? तेल नहीं बा। है तू सब एक नंबर के फटीचर है, खाली हमरे हियाँ जात है, बड़ी बड़ी फेंकत है, बस और कुछ नहीं। हाँ, अब मोटके बड़ी बड़ी नैहरे का बखान करत है, बाकी कुछ नहीं बा। अबे एक गिलास पानी हो पिया दे, बगल में बाल्टी रखा फूफा, उहे तोरे बिना रखी बा। हाँ, चाहे जैसे पिया। तोरे घरे लोटा गिलास नहीं बा का? लोटा गिलास घरे में बा, हियाँ बरे नहीं देते हैं। अजब के परिवार है बे, हमका बेगाना कइ दिया है इन्हन। ऐसा है, जा अपने बुआ के तैयार हो जाए, फूफा जाते हैं घरे, चले घरे। हाँ, 5 बजते बा, घरे पहुँच जाबे 1 घंटा में। अरे कैसे के मेहरारू हऊ हो तू, नैहरे में लियाए के आए हऊ, पहिले उनका खाना पानी पूछे चाही, आ तू बस खाली अपना ही भरे बिना लगी हऊ। ए बुआ, ए बुआ, फूफा बहुत गुस्सान है, ना खाना मिला, ना नाश्ता मिला, ना पानी मिला। एक मारे कहत हैं कि जाके बुआ के अपने कह दे तैयार हो जाए, चलाई। ऐसा आया, कह दे जाए कि हम ना जाबे, हम 2-4 दिन रहबे, अगर जाए के उनकर मन बाटे है तो जाए ना, अपन बनाए खाए लेइहैं, बर्तन वर्तन हम पहले भिगोए है, ओका सामान धोए देइहैं, या भैंसी के गोरू गोरुआरी कइ देइहैं, पानी वानी पियाई देइहैं ओका। अब तई कहाँ चले मिठाई लइके? अरे जीजा भुखान है नहीं, हम सोचत ठीक बा। फूफा, अब का भवे? बुआ कहा यहाँ रुक जा, तोहर खातिर व्यवहार हो जाए, तब जाया सुबेरे। अच्छा है, बहुत होइ गया, अब हम जाते हैं घरे। इहो कहिन नहीं, तू जा अकेले जाए खोज, और हाँ, भैंसी गोरू पानी डाल दिया, बर्तन जवन बा संझा के डाले है हौदा में, भिगोवा होई बढ़िया से, ओका बढ़िया मांज डाया। अबे वो तो हम करबे करे थे घरवा, लेकिन एक घर हियाँ चिल्लाए का जरूरत है, सबको बतावे का जरूरत है? अरे बतावे का जरूरत है, इहूँ तो हमरे पप्पा हरे करत हिन, हाँ? तू अपने घरे करबा, एमे शरमाए वाली कौन बात है? अब हम जात ही, हमको भैंसी कोई रोड डावे बा। मैं ले जाई पानी उनी पियाई दे, और केहू त चिंता ही नहीं बाटे, या कोनो खोज फिक्र है ही नहीं बा। हाँ, बड़ी मयानी हऊ। खबरदार जाए जिन, नहीं ठीक होई ना। अउ बिट्टी, कैसे हाल चाल है? सब ठीक ठाक बाटे है ना? हाँ दीदी, सब ठीक ठाक बाटे है, कोनो टेंशन नहीं बाटे है। जौन बाटे है सब बढ़िया बढ़िया बा, धान उन लग गवा बाटे है, एक बार खाद उद छिटाई गई बाटे है। अब देखा का होत है, पानी वानी उतना बरसते ही नहीं बाटे है। अते का मिठाई, मिठाई खाली लिए है और खनवा काहे नहीं लिए? कुछ पनीर उनीर नहीं रही का? अरे दीदी, का बात करत है, खानवा तो घरवो खाए लेबे, ई तो कलाकंद मिठाई है, नंबर 1 के मिठाई आए है, जल्दी मिलत नहीं, साल भरे में एक बार मिली बाटे, ये धई के तोड़ देत ही, फिर बाद में घरे जाए खाना वाना खाबे। अरे एतनो जिन खाए कि पेट गड़बड़ाई जाए, लई लोटा दब धर पिछवारे पूरा दौड़ के खेतवा लेदर मचाई दे। ऐसा है, ला तू खाए ला, लेकिन हहारा जिन हमार, समझो नहीं, देखते ही मन तोहरे आँखी आँखी नाचे लगा है। अगर हमरे नजर लग गई, अगर हमार तबीयत खराब भवा, कुछो भवा, हमरे उल्टी उल्टी भई, तो समझ ले ना कि तोहरे हम नाम लेबई। ए, ई बतावा, तू लोग हियाँ राखी बांधे आई है, आपस में मिले भी ना कि हाँ, सब बहिन मिल के बढ़िया से, भाई बहिन मिल के बात करब, चीत करब, याद करब एक दूसरे के पुराने अथवा के बचपन के दिन। आ तू लोग हियाँ झगड़ा करत है। अरे दीदी, हमका जिन समझावा, या नहीं मोटे समझावा, या नहीं बचपन से लेके अभी तक। बतावा ला, 2 घंटा से बैठा ही, न पानी मिला बा, न दाना मिला बा, हाँ? बिट्टी आए, बिट्टी आए, बिट्टी के तो भितोरी में बुलाए लेहन, घुसाए लेहन। अब बढ़िया ओका मटर पनीर, पूरी कचौड़ी खियावत होई। हाँ, फूफा के इधर ढकेल देहन, केहू के कौनो चिंता नहीं बा। भैया बनवारी, अपने घरे ठीक बा, तू अपने घरे का राजा है। एक काम करता, साइकिल उठौता चलता है, यहाँ केहू पूछे वाला नहीं बा। ये देखा था, एक बाल्टी पानी यहाँ रख के चला गया है, खटिया बिछा दिया है, हाँ, जैसे गोरू ओरू है। आ पीछे भैंस बांध दिया है, हाँ, ये होकड़ा बा, हाँ, यहाँ कहते बोकरी बा, चर्राहिन गंधात बाटे। तब पता नहीं हमका पिए बरे बाल्टी पानी भर के रखे हैं कि बोकरी बरे, समझे नहीं आवत। जौने हिसाब से इनकर बाल्टी बा ना गंधौरी, वो हिसाब से लागत ही बाटे कि हियाँ खाली जानवर ही बरे छाए हैं बस। हाँ, हमहू के जानवर समझ के हियाँ बैठा दिया है का? चले मुड़ के तो पूछी थी का। हाँ, हियाँ तो कुछ बोल पाउब ना, चले रास्ता में तो पैदल ही लिया चलब एका। अरे फूफा, नमस्ते। हे सुना, नमस्ते गएन तोहर तेल लेइ। हाँ, आई फटीचर बन के कहाँ घूमत हा? तोर बाप तो बड़ा बड़ा फेंकत हबे हमरे हियाँ जाके कि हमरे लड़िका ना राजा के तरह घूमत है ना, कोट पैंट पहन के। हाँ, हमका तो कहा कि तू बिना चप्पल के घरे दुआरे कैसे रह लेत है? हाँ, तोर बाप लंबी लंबी फेंकत हतई, चड्ढी बनियानी पहन के घूमत है। हाँ, कबे तोहन की फैशन है कि जुहावे नहीं करतई। हाँ, और फूफा, पानी वानी पिया? कबे देहे हा का? हाँ, जौन पी लें। बनवारी हियाँ अकेले बैठा है, झुराता है। हाँ, कबे और घर दुआर नाहीं बा का तोहन के? हियाँ बैठाइ दिए, हाँ? ई कौन जगह बैठाया? ई दलान है, हियाँ गोरू बछरू रहत ही बस। कबे हमहू गोरू बछरू समझ लेहा का? हाँ? अब देखा, जौन जीजा हरे हैं, वो घरे बरामदा में रहत हैं। हाँ? हमार दादी, हमरे पापा हरे सब ये डिसाइड करे हैं कि जे फूफा होई, पुरनिया होई, बुढ़वा होई, ओका वहीं बिछायो खटिया। हाँ, घरे आए तो गंदगी करे। फूफा, पानी लिया, पी ला। अरे जा सारे, अपने माई क पिया दे, पियासी होई। बनवारी के पानी पियावे वाले, बनवारी चाहो फाइव स्टार में पिया थे ना, आ तू लोग हियाँ बैठा दिया, कौनो लाज शरम बा कि नाहीं बा? हम जात ही घरे। बतावा ला, केहू फिकर ही नहीं बाटे हमार। हाँ, तो का करे आए हम यहाँ? के खाइन बिना मार करे रहत ही, जब देखा तब। इनकर हमेशा छोड़ा ही नहीं भरते, जब देखा ऐसा है यार, हमरे ना खाए पे नजर जिन लगाओ, समझे ना? रिश्तेदारी के तेल लेने, अबे पटक के मारे ही लागब। ए बुआ, ए बुआ। का है रे? काहे बिना चिल्लात चलावत है खाइन के जूनी? अरे हम कहत है तू लोग हियाँ पंचायत करत है, बढ़िया बढ़िया खात है, फूफा के हुआँ दलाने में बैठा दिया, हाँ? बेचारू भूखा पियासा हमरे ऊपर गरमाता है, टेटान जाता है, बस इतना पूछ दिया पानी पीबा का, हाँ? इतना गारी देन, इतना गारी देन ना, कहते इतना अगर पैसा दिया होता ना हम करोड़पति बन गया होई। ऐसा है, खाना खतम होई गवा बाटे, जाए के पूछ, अगर खाना खाए तो खिचड़ी बनाई देई थी। अरे मोरी माई। अरे फूफा, अब का है बे? हाँ, अब का दौड़ा चला है? अरे बुआ भेजी नहीं कहीं, अगर भुखान होए तो बताओ, खिचड़ी उचड़ी डाल देई। का बे जन्म भर खिचड़िए खाई का तोरे खिया, हाँ? सब उपास हैं का तोरे घरे? एक बार बताओ। नाहीं फूफा, उपास उपास केउ नाहीं आहे। अब काहे कहा था बे कि खिचड़ी उचड़ी डाल दे? तो का है, मटर पनीर उनीर बना रहन, सब केउ खाए भन, बचबई नाहीं भवा। ते हमारे तोहरे बरे अगर तू भुखान हो खाए, तो खिचड़ी डवाई दे। कबे चिलगोजर, ई बताओ, तू लोग सरवरा, मटर पनीर, पूड़ी, सब्जी, कचौड़ी पेल के घूमत हा, अइया रिश्तेदार बैठा है भुखान, कोनो फिक्रे नहीं बा, हाँ? उनके बारे अबहीं के 4 बजे पूछे या खिचड़ी खाई कि ना खाई, हाँ? अबे 4 बजवा कौन पूछा जाता है, हाँ? 4 बजे नाश्ता पानी होता है, अगर नाश्ता पानी के टाइम बा, जा नाश्ता पानी कुछ बना हो तो ले आओ। वो नहीं बा, तलखा बना रहन, अब सूजी के हलवा बना रहन, वो खत्म हो गया। कबे खाना खत्म हो गया तो खिचड़ी बरे पूछा था 4 बजे, और नाश्ता खत्म हो गया, नाश्ता बरे 9 बजे रात को पूछबे का? नहीं, गुड़ बा एक भेली लियाई दे, पानी पी ला। अबे कलाकंद खाए के बनवारी पानी पियत हैं, गुड़ एक भेली नहीं, समझे कि नहीं? एक बात बताओ, रात के 9 बजे खाना मिली कि ना मिली? अब का पता, सब खाए लें ओकरे बाद पूछब। सब खाए लें ओकरे बाद पूछब, का मतलब है बे? बुआ इहे कहिन, सब केहू खाए ला, उनका चिंता मत करा। तोरे बुआ के तो चिंता हम करत है, बस कैसो हियाँ से निकले राही में बस। हाँ, हमरे ऊपर का टेटान रहा फूफा, जवन बोले के हो जाए के घरवा में बोला, अगर हिम्मत हो जाए। बुआ कहिन कि उनका पेट खा रहा था, पेट पिरात बाटे। हाँ, यही सब आइटम ना खा, नहीं तुल्ली चले लागे, हियाँ के कपड़ा बदली। एक हमारा उन जवन है, झिनकू का पप्पा पियर की गोली लेके टहरा थे। अबे चूतिए, गलत अफवाह कौन फैलावत बा हमरे बारे में? बुआ, ओकर हम घरे देख लेबै। ऐसा है, उहें साइकिल खड़ी होई देवाले के कोने, लेके आओ, हम जाते घरे। साइकिल हमरे बाबा लेके गए हैं बाजार। का करे बाजार गए हैं? बाजार गए हैं सब सामान लियावे बरे। कबे तोरे घरे से मोटरसाइकिल रही, चार चक्का रही, कहाँ गए? तेल नहीं बा। है तू सब एक नंबर के फटीचर है, खाली हमरे हियाँ जात है, बड़ी बड़ी फेंकत है बस, और कुछ नहीं। हाँ, अब मोटके बड़ी बड़ी नैहरे का बखान करत है, बाकी कुछ नहीं बा। अबे एक गिलास पानी हो पिया दे, बगल में बाल्टी रखा फूफा, उहे तोरे बिना रखी बा। हाँ, चाहे जैसे पिया। तोरे घरे लोटा गिलास नहीं बा का? लोटा गिलास घरे में बा, हियाँ बरे नहीं देते हैं। अजब के परिवार है बे, हमका बेगाना कह दिया है ना। ऐसा है, जा अपने बुआ के तैयार हो जाए, फूफा जाते हैं घरे, चले घरे। हाँ, 5 बजते बा, घरे पहुँच जाबे 1 घंटा में। अरे कैसे के मेहरारू हऊ हो तू, नैहरे में लियाए के आए हऊ, पहले उनका खाना पानी पूछे चाही। आ तू बस खाली अपना ही भरे बिना लगी हऊ। ए बुआ, ए बुआ, फूफा बहुत गुस्सान है, ना खाना मिला, ना नाश्ता मिला, ना पानी मिला। एक मारे कहत हैं कि जाके बुआ के अपने कह दे तैयार हो जाए, चलें। ऐसा आया, कह दे जाए कि हम ना जाबे, हम 2-4 दिन रहबे, अगर जाए के उनकर मन बाटे है तो जाए, हाँ, अपन बनाए खाए लेंगे, बर्तन वर्तन हम पहले भिगोए है, ओका सामान धोए देंगे, या भैंसी के गोरू गोरुआरी कह देंगे, पानी वानी पियाई देंगे ओका। अब तई कहाँ चले मिठाई लेके? अरे जीजा भुखान है नहीं, हम सोचत ठीक बा। फूफा, अब का भवे? बुआ कहत यहाँ रुक जा, तोहर खातिर व्यवहार हो जाए, तब जाया सुबेरे। अच्छा है, बहुत हो गया, अब हम जाते ही घरे। यहू कहीं नहीं, तू जा अकेले जाए खोते। और हाँ, भैंसी गोरू पानी डाल दिया, बर्तन जवन बा संझा के डाले है हौदा में, भिगोवा होई बढ़िया से, ओका बढ़िया मांज डाया। अबे वो तो हम करबे करे थे घरवा, लेकिन एका घर हियाँ चिल्लाए का जरूरत है, सबको बतावे का जरूरत है? अरे बतावे का जरूरत है, यूं तो हमरे पप्पा हरे करत हिन, हाँ? तू अपने घरे करबा, तेमे शरमाए वाली कौन बात है? अब हम जात ही, हमको भैंसी कोयर डावे बा। मैं ले जाई पानी उनी पियाई दे, और केहू त चिंता ही नहीं बाटे, या कौनो खोज फिकर ही नहीं बा। हाँ, बड़ी मयानी हऊ। खबरदार, जाए जिन, नहीं ठीक होई ना। अउ बिट्टी, कैसे हाल चाल है? सब ठीक ठाक बाटे है ना? हाँ दीदी, सब ठीक ठाक बाटे है, कौनो टेंशन नहीं बाटे है। जौन बाटे है, सब बढ़िया बढ़िया बा। धान उन लग गवा बाटे है, एक बार खाद उद छिटाई गई बाटे है। अब देखा का होत है, पानी वानी उतना बरसते ही नहीं बाटे है। अते का मिठाई मिठाई खाली लिए है और खनवा काहे नहीं लिए? कुछ पनीर उनीर नहीं रही का? अरे दीदी, का बात करत है, खानवा तो घरवो खाए ले बई, तो कलाकंद मिठाई है, नंबर 1 की मिठाई आए है, जल्दी मिलत नहीं, साल भरे में एक बार मिली बाटे है, धई के तोड़ देता ही, फिर बाद में घरे जाए खाना वाना खाबे। अरे इतनो जिन खाए कि पेट गड़बड़ाई जाए, लई लोटा दब धर पिछवारे पूरा दौड़ के छेछवा लेदर मचाई दे। ऐसा है, ला तू खाए ला, लेकिन हहारा जिन हमार, समझो नहीं, देखते ही मन तोरे आँखी आँखी नाचे लगा है। अगर हमरे नजर लग गई, अगर हमार तबीयत खराब भवा, कुछो भवा, हमरे उल्टी उल्टी भई, तो समझ ले ना कि तोहरे हम नाम लेबई। ए, ई बतावा, तू लोग हियाँ राखी बांधे आई है, आपस में मिले भी ना कि हाँ, सब बहिन मिल के बढ़िया से, भाई बहिन मिल के बात करब, चीत करब, याद करब एक दूसरे के पुराने अथवा के बचपन के दिन। आ तू लोग हियाँ झगड़ा करत है। अरे दीदी, हमका जिन समझावा, या नहीं मोटे समझावा, या नहीं बचपन से लेके अभी तक। बतावा ला, 2 घंटा से बैठा ही, न पानी मिला बा, न दाना मिला बा, हाँ? बिट्टी आए, बिट्टी आए, बिट्टी के तो भितोरी में बुलाए लेहन, घुसाए लेहन। अब बढ़िया ओका मटर पनीर, पूरी कचौड़ी खियावत हई। हाँ, फूफा के इधर ढकेल देहन, केहू के कौनो चिंता नहीं बा। भैया बनवारी, अपने घरे ठीक बा, तू अपने घरे का राजा है। एक काम करता, साइकिल उठौता चलता है, यहाँ केहू पूछे वाला नहीं बा। ये देखा था, एक बाल्टी पानी यहाँ रख के चला गया है, खटिया बिछा दिया है, हाँ, जैसे गोरू ओरू है। आ पीछे भैंस बांध दे आए, हाँ, ये होकड़ा बा, हाँ, यहाँ कहते बोकरी बा, चर्राहिन गंधात बाटे। तब पता नहीं हमका पिए बरे बाल्टी पानी भर के रखे हैं कि बोकरी बरे, समझे नहीं आवत। जौने हिसाब से इनकर बाल्टी बा ना गंधौरी, वो हिसाब से लागत ही बाटे कि हियाँ खाली जानवर ही बरे छाए हैं बस। हाँ, हमहू के जानवर समझ के हियाँ बैठा दिया है का? चले मुड़ के तो पूछी थी का। हाँ, हियाँ तो कुछ बोल पाउब ना। चले रास्ता में तो पैदल ही लिया चला बे का। अरे फूफा, नमस्ते। ए सुना, नमस्ते गैन तोहर तेल ले। हाँ, आई फटीचर बन के कहाँ घूमत हा? तोर बाप तो बड़ा बड़ा फेंकत हबे। हमने हियाँ जात कि हमारे लड़का ना राजा की तरह घूमत है ना, कोट पैंट पहन के। हाँ, हमका तो कहा कि तू बिना चप्पल के घरे दुआरे कैसे रह लेत है? हाँ, तोर बाप लंबी लंबी फेंकत हतई, चड्ढी बनियानी पहन के घूमत है। हाँ, कबे तोहन की फैशन है कि जुहावे नहीं करतई। हाँ, और फूफा पानी वानी पिया? कबे देहे हा का? हाँ, जौन पी लें। बनवारी हियाँ अकेले बैठा है, झुराता है। हाँ, कबे और घर दुआर नाहीं बा का तोहन के? हियाँ बैठा दिए, हाँ? ई कौन जगह बैठाया? ई दलान है, हियाँ गोरू बछरू रहती बस। कबे हम गोरू बछरू समझ ले हा का? हाँ? अब देखा, जौन जीजा हरे हैं, वो घरे बरामदा में रहत हैं। हाँ? हमार दादी, हमारे पापा हरे सब ये डिसाइड करे हैं कि जे फूफा होई, पुरनिया होई, बुढ़वा होई, ओका वहीं बिछायो खटिया। हाँ, घरे आए तो गंदगी करे। फूफा पानी लिया पीला। अरे जा सारे अपने माई क पिया दे, पियासी होई। बनवारी के पानी पियावे वाले, बनवारी चाहो फाइव स्टार में पिया थे ना, आ तू लोग हियाँ बैठा दिया, कौनो लाज शरम बा कि नाहीं बा? हम जात ही घरे। बतावा ला, केहू फिकर ही नहीं बाटे हमार। हाँ, तो का करे आए हम यहाँ? के खाइन बिना मार करे रहा थी, नहीं जब देखा तब इनकर हमेशा छोड़ा ही नहीं भरते। जब देख ऐसा है यार, हमरे ना खाए पे नजर जिन लगाओ, समझे ना? रिश्तेदारी के तेल लेने अबे पटक के मारे ही लागब। ए बुआ, ए बुआ। का है रे? काहे बिना चिल्लात चलावत है खाइन के जूनी? अरे हम कहत है तू लोग हियाँ पंचायत करत है, बढ़िया बढ़िया खात है, फूफा के हुआँ दलाने में बैठा दिया, हाँ? बेचारू भूखा पियासा हमरे ऊपर गरमाता है, टेटान जाता है, बस इतना पूछ दिया पानी पीबा का, हाँ? इतना गारी देना, इतना गारी देना, कहते इतना अगर पैसा दिया होता ना हम करोड़पति बन गया होई। ऐसा है, खाना खतम होई गवा बाटे, ये जाए के पूछ, अगर खाना खाए तो खिचड़ी बनाई देई थी। अरे मोरी माई। अरे फूफा, अब का है बे? हाँ, अब का दौड़ा चला है? अरे बुआ भेजी नहीं कहीं, अगर भुखान होए तो बताओ, खिचड़ी उचड़ी डाल देई। का बे जन्म भर खिचड़िए खाई का तोरे खिया, हाँ? सब उपास हैं का तोरे घरे? एक बार बताओ। नाहीं फूफा, उपास उपास क्यों नहीं आए? अब काहे कहा था बे कि खिचड़ी उचड़ी डाल दें? तो का है, मटर पनीर उनीर बना रहन, सब केहू खाए भन, बचबई नाहीं भवा। ते हमारे तोहरे बरे अगर तू भुखान हो खाए, तो खिचड़ी डबाई देई। कबे चिलगोजर, ई बताओ, तू लोग सरवरा, मटर पनीर, पूड़ी, सब्जी, कचौड़ी पेल के घूमत हा, आ इहाँ रिश्तेदार बैठा है भुखान, कोनो फिक्रे नहीं बा, हाँ? उनका बरे अबहीं 4 बजे पूछे या खिचड़ी खाई कि ना खाई, हाँ? अबे 4 बजवा कौन पूछा जाता है, हाँ? 4 बजे नाश्ता पानी होता है, अगर नाश्ता पानी के टाइम बा, जा नाश्ता पानी कुछ बना होए तो ले आओ। वहू नहीं बा, तलखा बना रहन, अब सूजी के हलवा बना रहन, वो खतम होइ गया। कबे खाना खतम होइ गया तो खिचड़ी बरे पूछा था 4 बजे, और नाश्ता खतम होइ गया, नाश्ता बरे 9 बजे रात पूछबे का? नाही, गुड़ बा एक भेली लियाई देई, पानी पी ला। अबे कलाकंद खाए के बनवारी पानी पियत हैं, गुड़ एक भेली नहीं, समझे कि नहीं? एक बात बताओ, रात के 9 बजे खाना मिली कि ना मिली? अब का पता, सब खाए लेई ओकरे बाद पूछब। सब खाए लेई ओकरे बाद पूछब, का मतलब है बे? बुआ इहे कहिन, सब केहू खाए ला, उनका चिंता मत करा। तोरे बुआ के तो चिंता हम करत ही, बस कैसो हियाँ से निकरे राही में बस। हाँ, हमरे ऊपर का टेटान रहा फूफा, जवन बोले के हो जाए के घरवा में बोला, अगर हिम्मत हो जाए। बुआ कहिन कि उनका पेट खा रहा था, पेट पिरात बाटे। हाँ, यही सब आइटम ना खा, नहीं तुल्ली चले लागे, हियाँ के कपड़ा बदली। एक हमारा वन जवन है, झिनकू का पप्पा पियर की गोली लेके टहरा थे। अबे चूतिए, गलत अफवाह कौन फैलावत बा हमरे बारे में? बुआ, ओकर हम घरे देख लेबै। ऐसा है, उहें साइकिल खड़ी होई देवाले कोने, लेके आओ, हम जाते घरे। साइकिल हमरे बाबा लेके गए हैं बाजार। का करे बाजार गए हैं? बाजार गए हैं सर सामान लियावे बरे। कबे तोरे घरे से मोटरसाइकिल रही, चार चक्का रही, कहाँ गए? तेल नहीं बा। है तू सब एक नंबर के फटीचर है, खाली हमरे हियाँ जात है, बड़ी बड़ी फेंकत है बस, और कुछ नहीं। हाँ, अब मोटके बड़ी बड़ी नैहरे का बखान करत है, बाकी कुछ नहीं बा। अबे एक गिलास पानी हो पिया दे, बगल में बाल्टी रखा फूफा, उहे तोरे बिना रखी बा। हाँ, चाहे जैसे पिया। तोरे घरे लोटा गिलास नहीं बा का? लोटा गिलास घरे में बा, हियाँ बरे नहीं देते हैं। अजब के परिवार है बे, हमका बेगाना कह दिया है इन्हन। ऐसा है, जा अपने बुआ के तैयार हो जाए, फूफा जाते हैं घरे, चले घरे। हाँ, 5 बजते बा, घरे पहुँच जाबे 1 घंटा में। अरे कैसे के मेहरारू हऊ हो तू, नैहरे में लियाए के आए हऊ, पहिले उनका खाना पानी पूछे चाही। आ तू बस खाली अपना ही भरे बिना लगी हऊ। ए बुआ, ए बुआ, फूफा बहुत गुस्सान है, ना खाना मिला, ना नाश्ता मिला, ना पानी मिला। एक मारे कहत हैं कि जाके बुआ के अपने कह दे तैयार हो जाए, चलाई। ऐसा आया, कह दे जाए कि हम ना जाबे, हम 2-4 दिन रहबे। अगर जाए के उनकर मन बाटे है तो जाए ना, अपन बनाए खाए लेइहैं, बर्तन वर्तन हम पहले भिगोए है, ओका सामान धोए देइहैं, या भैंसी के गोरू गोरुवारी कह देइहैं, पानी वानी पियाई देइहैं ओका।